पकड़, पकड़, जल्दी पकड़। अबे साले, रुक, रुक। भैया, का बा हो? ए, रुक जा। उठा के ला। का बा नहीं? उठा के ला। रुक जा, सुन बोल तो। अरे रुक बे, मारत का है यहाँ? ए, पहले और बस आओ हा तू। का रे? का बा? जब तेन्हन का कहे रहे है कि गाँव हमरे देखाए न पड़े, तो कैसे जौन इनसे तले ले 5000 रुपया? अरे ते हमसे जुड़ चुका है ना। तोसे जुड़ चुका है, ससुर के नाती। तो आया ये ढाठा। निकाल पहले पैसा निकाल। बिट्टी हो, ए बिट्टी, बिट्टी, अरे बिटिया, चला कोयरवा बलवा लेता हो, अकेल कैसे बालब हम? बिट्टी हो, रात रात देखिहैं मोबाइल, आ जौना कौनो काम करी हो, चली अकेले छटपटाई के बाली कोयर हम। सोवा चाहे जौन करा पाए। ये तो सोवत ही हैं सर जी। Excuse me, hello, जगावा यार तो। ए। के हटई? अरे हम प्रतापगढ़ से आवत ही। ये हमरे साहेब हैं, नेटवर्क मार्केटिंग में हम जोड़े थे ना। केकरा खातिर आई हत गया तुसे? अरे हम सब नेटवर्क मार्केटिंग में काम करता है, तो वही हम आपका जोड़े आई। आपका शुभ नाम का है? निक्कू। चिक्कू? चिक्कू ना, निक्कू। अच्छा, तो आप मतलब हमरे साथे जुड़े चाहती हैं? अच्छा, अगर हम जुड़बे, एमे का लाभ मिले, बतावा हमका। आपको पहला नंबर लाभ एमे ये मिले कि जैसे ना अगर आप बढ़िया से का होती आदमी जोड़त यहाँ अगले का, ओकरे बाद अच्छा खासा इनकम करबो। अगर अच्छा खासा इनकम के साथ साथ तोका बढ़िया का होती लड़को मिल जाए शादी ब्याह के लिए। अच्छा। हाँ। हमरे जैसे हो। अबे हमरे जैसे हैंडसम बे। अरे सर जी, तोहरे जैसे ना, हमरे जैसन। अबे हमरे जैसे बे, तै कहाँ बड़ा नीक है? हट। तू कहाँ बड़ा नीक है? साहेब के सामने ज्यादा जबान ना ऊपर करा, ठीक है ना? समझत है? बाकी आपके साथ का होती, मतलब हम सब मिलके काम करब। ओकरे बाद गाड़ी होए, घोड़ा होए, बढ़िया बंगला होए, दुआर होए, हर चीज तो कौनो चीज कमी न रहे। ये सब सही सही होए कि वैसे नहीं बतावत है? बतावे तै समझाओ। अरे, ये सब हकीकत है। अगर आदमी जोड़त ये ना, तो ओका घूमे खातिर टिकटो मिले फ्री। और का, चाहे नैनीताल जा, चाहे मनाली, चाहे शिमला, चाहे जहाँ जा। ठीक। नंबर बतावा, नंबर आपन। नंबर बताई? हाँ, नंबर बतावा। के हो तू? हैं? के है तू पूछत ही? साहेब। कहाँ के साहेब है तू? अरे, हम प्रतापगढ़ नेटवर्क मार्केटिंग में काम करी ना, तो वही जोड़े आई इनका। हमरे बिटिया से बोले, हैसियत कैसे पूरी तो है? अरे, साहेब हैं ना। साहेब है तो नंबर काहे बिना मांगे तू, हाँ? काहे बिना मांगे नंबर? अरे, तो नंबर मतलब काम पड़े ना है मैं। हम ना रहे, हम बुला रहे होते हैं। अरे, देखत ना रहे हम सब ने। चुप रहा, फालतू जिन बोले ना, हम मारब एक तमाचा खींच के। सनकी यहाँ का है आज। निकल जल्दी, भाग निकल। ये क्या बे? अरे का खातिर तू बोला ना पाऊ हमका? ऐसे आइगेन बोले लागेन तो का करी, तू देखाना नाहीं कतौ। देखाना नाहीं ना, 20 ना बोला दे, चल बिटिया कोर बलवा ले, कोर बलवा ले, कोआ के ना बोलू। सोवत रहे हम। सोवत रहू। एक हाथ मारब ना, सही होइ जाबे तोका। साहब, लेकिन तहार सहूर बहुत बेकार है। केतना हमारा सहूर बेकार है? उनका बढ़िया नेटवर्क मार्केटिंग बारे में समझावे के नाही, अब हुआँ कहता है अच्छा इनकम होए लगे तो ओका मनसेधू अच्छा मिल जाए। अरे तब का करी, अब थोड़ा हमहू रहे अपने आप के। एक बात है साहेब। कौन? हमको लगा गाँव का आदमी सब जानकार होइ गए, तो आप अंडा फूटिए। ए, अंडा ना है। हाँ। भंडा फूट गए। हाँ, वो भंडा फूट गए। अरे तो हमारा तो काम का बा, सबको समझावा ही क्या है, समझे कि नहीं? चला आगे देखा फिर। अब एक ही निकल लीजिए यार। सुना, सुना। का? घरे अंदर तक ना घुसा, यहीं से बोला ला, ठीक है? जे हुइयाँ आ जइहैं। एक काम करा, तू बोलावा। केउ है? केउ है घरे में? के आ? एक मिनट इधर आवे तो। साहेब। हाँ? अहे छाने छप्पर, लेकिन मेहरारू नीक ही है। तू यार भैया, हमार नेटवर्क मार्केटिंग चले देबे कि ना तू? हाँ, चलावा ना। दुनिया भर के कहानी करता है। आप सब के हैं, हम चीन्हत ना ही। अरे, हम सब गाँव गाँव निकला ही, जवन लौंडे घूमत टहरत हाँ, बेरोजगार बैठा हाँ, उनका हम सब रोजगार देत ही। हाँ, तो फिर दे ना। अरे, तो हमारे कहे मतलब, बोलावा जे घर मालिक हों और जे होइहैं, तो उनका स्कीम समझाओ, तब तो रोजगार देब हम। अच्छा, चला फिर पानी वानी पी ले। ना, नहीं, ठीक है, हम सब यहीं खड़ा, एक काम करा, जे हम बोला लावा ही ना। अरे, चला ना, दुआरो बैठे हैं, तब तो बुला दी ना, यहाँ कैसे चकरोटे बुला दी? चला, का करबे? चला, ठीक है, अच्छा। आवा फिर। ले, आप सब पानी पिए, हम बोला के लेके आवत ही। तनी जल्दी अइहैं, ठीक है? ठीक बा। कहो, इहाँ बहुत बढ़िया सेवा सत्कार होता है। हुआँ तो यार बुढ़वे बा मगर है। अरे बुढ़वा का पता रहा, हरी और दिख भाव यार। हमका लागत तू अनपढ़ रहा है। और का? ये है। हाँ? हमको लागत हियाँ पर तो खाता खुल जाए। हमहू लागत है। अरे भाई, जेका जे बेरोजगार बैठा हाँ, जेका रोजगार चाही, वो सब समझदार हाँ, जानता है कि नहीं? पेट्रोल ले ले। तू हियाँ ये खोरचबे करबे? तो का करी और? चला घरे। का करे? एक जने साहेब आए बाटेन। साहेब? हाँ, वो रोजगार देत बाटेन। अच्छा, चला देखी तो के हन। हाँ, चला उठा जल्दी। हाँ भैया, बतावें। अरे, पहले बैठ जा बिस्तर पे, समझाए दे ना साहेब। अरे, बिस्तर पे ना यार। हाँ। विस्तार से। अच्छा। भैया बैठे। तो भैया, पहले आप ही बतावा, आप एकदम बेरोजगार है ना? हाँ, बेरोजगार ही। मतलब आप चाहत आप बढ़िया हमरे मकान होए, बढ़िया बंगला होए। हाँ। और बढ़िया होटल में खाना खाई हम। हाँ, बिल्कुल। और बढ़िया हमरे स्कॉर्पियो गाड़ी हो पे घूमे टहरी। हाँ। और टूर पे कुल घूमे टहरी सब, मतलब है आपका सोच विचार ना? बिल्कुल, के के विचार ना रहे घूमे टहरी के। तो भैया हम सब गाँव गाँव निकले भैया, सबका रोजगार देते ही, ठीक है कि नहीं? अच्छा। हाँ, आपका हमरे साथे जुड़े के है। कहाँ जुड़े के है भैया? आपका भैया हमरे साथे नेटवर्क मार्केटिंग में जुड़े के है। अच्छा, एक काम करा, पहले खटिया पर से उठा। कहाँ से आया है रे तै? अरे भैया, गुस्सात काहे है? अगर आप एक दिन नेटवर्क मार्केटिंग में जुड़ जाता है ना, जौन आपका आवे वाला सीढ़ी है, सुधर ये। का वा सीढ़ी? अरे मतलब आपके लड़के बच्चे सब बन जइहैं। हाँ तो का सीढ़ी कहा थी, समझे? अरे तो भैया आप एक बार जुड़े बस, हमें आदमी जोड़े क्या बस, आप बहुत आगे बढ़ जाइए भैया, जानता है। हमका आगे नाय बढ़े क्या है अब, समझे कि नाय? का भैया आप सोचत हैं आपके लड़के बच्चा अच्छे स्कूल में न पढ़ें? भैया बात तो आप सही कहत हैं, एक काम करे तनी आगे आवें। अरे तो भैया वहीं से बोला ना, का आगे और जरूरी है का कोनो? अरे नहीं भैया, आपकी बात हमका बहुत अच्छी लाग, थोड़ा आगे आवें। हाँ। जवन तू करता है ना, एका कई के हम छोड़ दी नहीं। यही में हमार पूरी प्रॉपर्टी है बिकाए चुकी बाटे। और जौन अटैया इहे तनी बची बा जौने में बाटे। वाह, हमका कानून बतावे। यही बिना आगे बोलाया है? यही बिना बोलाए है। और हियाँ चुप मारे निकल ले। ई बताओ, ई कोट पैंट कहाँ पाए थे? कोट पैंट ठेला पे लेन जो एकदम पहन के बेचा जात। बस, का औकात यह है? ठेला पर से कपड़ा खरीदे के, अब आया हियाँ लंबी लंबी हमका सपना दिखावे तू। अरे भैया, हम खुद चार चक्का चलते ही यार। चुप, निकल हियाँ से पहले, निकल ना, लाठी उठ जाए फिर भाई। अरे, हम आपके भविष्य के लिए बात करते हैं, लेकिन आप फालतू उल्टा लाठी ले आओ, फिर बताई हम। अरे चला यार। चलो यार, चलो ठीक है, कोनो बात नहीं है। दिमाग खराब करके रख दे यार। अब पहले सोच समझ लेवा करत, बोलावा करा। का बा साहब, जुआँ पड़ी है का? तोहका का लागत है, हमरे जुआँ पड़ा है का, जो नहीं करते हैं हमारे? तो? अरे जवन मारी सार नहीं के खान, मूड़ पिराए लागे यार। अरे बहुत खींच के मार, बहुत भा है। यार, मारे के हिसाब से हमका लागत है यार, गाँव अब अनपढ़ ना रहि गएन। सही कहत हा साहब, हमहू ला सब जानकार होइ गए हैं अब। इस तरह तो यार आपन धंधा एकदम यार चौखट होइ गए। चौखट नाही साहेब, तो? चौपट होइ गए। ना, ना, सही कहत हा। चला साहेब, काम तो बाद बंद करा ई सब काम फिर। अरे नाही यार, बड़े साहेब का जवाब दीन जे, ये कहिए तोका सब जोड़े कहे आई। चला ठीक है, जवाब दे दे, जहाँ जात रहे, खेदा जात रहे। नाही यार, मिलिहैं ऐसे लौंडा फंसिहैं कौनो। का भा, जोड़े? हाँ, जोड़ ले। एमे भैया आपका 5000 का अथी लगावे के पड़े। अब 5000 में तोका सिर्फ तीन मनई जोड़े के है। अब महीना के 20,000 रहे। यार, स्कीम तो सही लागत है यार, पर अब मान ला, जैसे तीन से छह जोड़त है, तो 20 दूना 40,000 तोहे महीना बनत है। नौ जोड़त है, तो 60,000 बनत है। अरे, जितना जोड़बे, उतना तोका फायदा है एमा। और स्कीम बहुत अच्छा है, आप जितना मतलब आदमी के जोड़बे, उतने जान लगावत ही आपके बहुत जल्दी बस जान ला बंगला, आलीशान बंगला बन जाए, चार चक्का गाड़ी तो दुआरे खड़ी होइ जाए और आराम से जाई जहाँ घूमा टूर पे। बतिया सही कहत है यार। तो देर काहे का करता, हम कहत ही, कहो। और का? हमहू सब खुद जुड़ा ही यार, हम सब जानता तीन तीन ठी जान ला जोड़े यही। अच्छा। ए, चार ठे हम खुदे जोड़े ही। पैसवा कितना देबो हमका? 5000। चला ठीक है, कह दे हम एक ठीक। काव काव लागे? एक काम करा, हमार नंबर ले ले, ओपे सब मतलब आपन आईडी पूरा भेज दे, ठीक है कि नहीं? आए, एकर में बहुत समय लागे हमें, का अथी, ऑफिस आपन अहा यहीं प्रतापगढ़ में। चला ठीक। भंगवा चुंगी पे। चला ठीक है, पैसवा लेता है घर से। लावा, लावा, लावा फिर। चला, एक मुर्गा फंसा। बोहनी भा है कि तू और आया है यहाँ मुर्गा फंसावे? अरे उहे। यार, मेहनत कौनो चीज करबे त काहे न फल मिले? अब कौनो चीज तू घर बैठा रहबे, थोड़ी कुछ होई के है। अरे, पाँचे है भैया उ। हाँ, उहे कंफर्म करत रहे ना। ले। नंबरवा लिख के दे दे भैया। ए, मोबाइल दे अपन। मोबाइल ना ली नहीं। यार, हमें पन्ना फाड़ी ना कसम दे। एक काम करा, हाथ वाला लिख दे। लिख दे। ठीक है? ठीक है। आ ये सब बस में आदमी जोड़े जा, बस ठीक है सबका। ठीक है भैया, ठीक। ठीक है भैया, नमस्ते भैया। नमस्कार। चलो। कहो भैया बोड़ई, कहो बोड़ई। हाँ भैया, का बा? भैया, हम आपको 5000 रुपये दे देते हैं। अरे यार भैया, तू सब फालतू घूमत रहत है, नेटवर्क मार्केटिंग में जुड़बे? Network marketing? हाँ। तू जुड़ा है का? हाँ यार भैया, बस अब 1 घंटा पहले आ रहे हैं दुइ जने, जोड़ के गए भाई साहब, 5000 जमा करा, 20,000 रुपया महीना ले आ। अच्छा। हाँ। कैसे रहन वैसे? अरे यार, कोट पैंट पहने रहन बढ़िया, करिया चश्मा लगाए रहन, लेदर के जूता पहने रहन। अच्छा, वो कोट पैंटवा जानता है कहाँ के है? शोरूम से रहा होए, और कहाँ का है? शोरूम से नहीं रहा, ठेला पर से खरीदे हैं। ठेला पर से? हाँ। कहो भैया, अब का होए? अब का होए, 5000 रुपया लग गए ना, और का होए? कहाँ गए न यार, उनका पकड़ा यार। पकड़ब ना, हमार 5000 रुपया दा पहले। अरे यार भैया, उहे 5000 रुपया दे के तो हम नेटवर्क मार्केटिंग में जुड़े ही। अब यार, ये सही ना करे, इनसे हम 5000 रुपया उधार ली रहे, कहाँ से देई अब? अरे यार भैया, तू खुदे गड़बड़ करता है, हम इनसे पैसा ले कहाँ से देई अब हम? काका, तू खुदे गड़बड़ करता है, हम इनसे लेन रहे, बताओ का हम कहाँ से दी? अरे यार, सब छोड़ा, ये बताओ कौनी में गए उन्होंने? या हम गए हैं। चला आवा हेरी तो। ए, वहाँ जाता हो, पकड़। अरे, कहाँ है? पकड़, पकड़, जल्दी पकड़। अबे साले, रुक, रुक। भैया, का बा हो? ए, रुक जा। उठा के ला। उठा के ला। अरे रुक बे, मारत काहे रहा? ए, पहले वापस आओ हा तू। का रे? का बा? जब तेन्हन का कहे रहे है कि गाँव हमरे देखाए न पड़े, तो कैसे जौन इनसे तैं ले 5000 रुपया? अरे, ते हमसे जुड़ चुका है ना। तोसे जुड़ चुका है, ससुर के नाती। तो आया यहाँ ढाठे। निकाल पहले पैसा निकाल, पैसा निकाल। अरे तू भैया पैसा अरे तू नहीं, पैसा निकाला जल्दी। अकाउंट में डाल, उठा, ये जुड़ चुका है नेटवर्क मार्केटिंग में। अरे तोसे पैसे थोड़ी ली नहीं। एक काम करा। अरे तो ये जुड़ा। इनका ले है तू। इन्हन के जाए दे। काहे बिना लिहा पैसा? हमका लगता है सब ये खुशी देख ना सकता, तू बड़वार आदमी हो जाबे। ना यार भैया, हम ना करब, हमार पैसा वापस कर दिया। वापस करा। निकाला जल्दी। निकाला का? अरे, देत ही, देत ही। अरे, तो हम ना ले। निकाल, सब निकाल। है ना, अरे ले। नहीं, अब ले देत है ना। ये आओ निकालता है। हट गया। मिल गया, मिल गया भैया, पैसा मिल गया। पैसा ले ले, साइकिल ले ले जा, पैदल जाए, साइकिल ना मिले। साइकिल उठावा हो। अरे। हमका दे साइकिल। लाई चला, सब लाई चला। ये का मजाक हो? ए मजाक ना बा, ये हकीकत बा। निकला हियाँ जा। और दोबारा कतौ देखाए ना पड़े, बता देते हमरे मौजा में। चला। चला। चला जाए आगे गाँव में। घंटा चला, भक।